भोले बाबा न जागे, जगाए हारी, भोले बाबा न जागे। भोले बाबा न जागे, जगाए हारी, भोले बाबा न जागे। राही जगावै बटोही जगावै, अरे राही जगावै बटोही जगावै, सारी जनता जगावै अछत मारी, सारी जनता जगावै, सारी जनता जगावै अछत मारी, सारी जनता जगावै। भोले बाबा न जागे, भोले बाबा न जागे, भोले बाबा न जागे। अरे बड़की दीदी, अब सोई जा तू, सबेरे उठे के बा, शिवरात्रि का पूजा करे जाए के बा, और तू सोवई न देबू दादा, त का सबेरे उठा जाए? जरा जा दीदी, गवनई के मारा ऊँघइये नाई लागत बा, अखिया मूंदत है तबो खुल खुल जात बा। अब सोई जा दीदी, सबेरे जल्दी उठे के बा, ना एक्को भांग धतूर कुछ पउबू ना, सब नोचि लइहैं गउँवा के मेहररुआ। अरे बहिनी, का हुआ लाला पारा बा, दुनियन भांग जामी बा, दुनियन धतूर जामा बा, बैर अलहौले हइये बा, गन्ना खेते में खड़ा बा, बिगहा का बिगहा। अरे जिज्जी, देखियो सबेरवा सब लोकि लेइहैं, अन्हियरवा उठ उठ देखियो मारे एकदम धौजई लागत ही मेहररुआ। पिछली दइया ऐसा नोचि लेहे रही भतार काटी कि एक्को धतुरवई नाय पाए रहन हम तौ। हम कही थी दुइये तीन पाती का काम रहत है, त काहे कुली नोचि लिया थिन? अरे जिज्जी, सोचा थिन ढेर के नोचि ली, लइ जाए के ढेर के चढ़ाई, जौने भोले बाबा खुश होइ जाए। अरे बहिनी, ई गलत बात ही हुए। एक दुई पाती में त भोलेनाथ बाबा वैसे खुश होइ जात है। अब पेड़वा के नुकसान करे कवन जरूरी रहत है, हम कही थी। अरे त बड़की जिज्जी, तोहरी खान थोरो सब दूरदर्शी बाय। अरे जिज्जी, मेहररुए त कम, ये बिटिहनिये जवन है लौंडियवे, ये नहीं जाए जाए नोचि डरावत हिन। अरे ललका जिज्जी, बिटिहनिये खाली कहाइन कहाई, मेहररुए नोचा थिन ज्यादा, मेहररुए। अब्बे देखियो जहाँ रतिया बीती, अभी न उखावा पन्नी लइ लइ जुटि जइहैं, कहूँ यह पेड़े के तरे, कहूँ वह पेड़े के तरे, मारत हिन एकदम दहन बिहन कइ दिया थिन, डरिया वरिया, बेलावा वालावा कहे। भवानी जाए बहिनी, सबके हाहा परा रहत है। सोचा थिन अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। सही कहिउ जिज्जी, इहा नाय सोचती सब जनी कि वही औरउ केहू बाय, और सबकी ताई छोड़ि दी। यही के मारा कहत है जिज्जी, सोई जा, सबेरहिन उठे के परे, ना एक्को पउबू ना, ना धतुरवे पउबू, ना बेलवे के पतिया पउबू, और ना भंगिए के पतिया पउबू। गेड़िया त मान लिया मिलिन जाए, अब आइडिया कौनो भरोसा नाई ना, झुअरी लइहैं झुअरी। अरे जाए बहिनी, हमरे औंघाइये नाई लागत बा, का जानी काहे। सोचत हई कब भिनसार हुए, कब मंदिरे जाई। अच्छा दीदी, अब सोए जाना भी ना, उखा उठी ना पउबू। भोले बाबा, भोले बाबा डमरू बजावे तो गौरा रानी नाच के देखावे। नाच के देखावे गौरा, नाच के देखावे। संग संग भोले का नचावे कि गौरा रानी नाच के देखावे। भोले बाबा डमरू बजावे कि गौरा रानी नाच के देखावे। अरे बड़की जीजी, सोई जा, हमरे बड़ी जोर औंघाई लागत बा, तोहरे मारे सोई नाय पावत है, नहीं तो। लागत बा बड़की दीदी सोए गइन, अब ही आराम मिला, अब सुकून से सोए पाउब। के मारे हमरे सबका हवा निकरि गए। और ये खर्राटा मारती हैं बड़की जिज्जी। हमरे सबका जगाई दिहीं तब के अपना सुर्र मारे हैं। जा बड़की जिज्जी, मारे है सुअउ भारू कई देहे है। अरे ललका जिज्जी, का जानी कब भिनसार हुए। अरे रहि जा, मोबाइलिया निकाल के देखी कै बजति बियाय। अरे मोरी मैया, 3 बजि गा। अरे दखिनाही, अइसा न हुए फुरै कौनो बैरिया हिलाई लियती हुए। कही कही ललका जिज्जी, बड़की जिज्जी क उठावा जल्दी, चला देखा जाए। हाँ, हाँ, 3 बजि गए। चला अब अपना सब तूरी लावा जाए, बेले क पाती वाती, हेरी लावा जाए धतूरे उतूरे के, नहीं मिलबो न करे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे दखिनाही, इतना जल्दी ये उठबो न करिहैं, हमरे सबका जगाए दिहीं, अपना उठे के नाय नाय लियत हैं। अब्बे यही कनाम चिल्ला भोंसे, अब्बे उठ के भगबे करिहैं। बड़की जिज्जी हो! अरे माई हो! अरे लइगा, लइगा, लइगा! अरे बड़की जिज्जी, का लइगा? अरे ललकी, पेड़वा महका बैरिया कौनो तूरी लइगा। अरे बड़की जिज्जी, केउ नाय तूर के लइगा बा बैरिया? अबहीं ले तू सौती नहीं रही हो। आय? अबहीं ले हम सौती नहीं रहेन? हाँ बड़की जिज्जी, लेकिन अब सबेर होइगा। अब चली भंगिया वंगिया तूरी लावा जाए, नहीं मिले ना। अरे ललकी, कै बजति बिया? 3 बजि गा जिज्जी, 3। अरे मोरी मैया हो, त काहे ना और पहिले जगायु? अब चला हाली चली, ना अब कुछ मिले ना। भवानी परै जाए, सोचे रहन 12 बजे उठ के जाब। अरे जिज्जी, अबहीं 3 बजति बिया, अबहीं बहुत मिले। अब चला रपट के चली। हाँ ललकी चल, ना कुछ ना मिले। चटकिलिया वटकिलिया उठि गए होइहैं, ना वनहन नोच लइहैं कुल। चला जिज्जी, टोकरिया लइ लिया, वही ओसरवा में पन्निया खोसे है, लइ लिया जाए। ए ललका जिज्जी, एक ठो झोरवा लइ लिया। हाँ, हाँ, चला वही झोरवा बा ओसरवा में, चला। हे जिज्जी हे, यह बा भंगिया, यही मा से चला तूरी लिया जाए, पाँच पाँच पाती। अरे बहिनी, देखत यह मारे भांगिन भांग के बा, और सब जनी मारी कहत रही मिलबइ न करे, मिलबइ न करे। हाँ जिज्जी, सही कहती है, हमें लागत बा अबहीं केउ उठा नाई ना, सबसे पहिले अपने सब उठी गयन। चला बहिनी, भले नाई केउ उठा बा, निकुई निकुई अपने सब पाउब। ए जिज्जी, पाँचे पाँचे पाती तूरियो, ज्यादा नुकसान न करत जायो। हाँ, हाँ बहिनी, सही कहती है, पेड़ो पौधा के जीव जहान हुअत है, उनहू सबका तकलीफ ही हुअत है, और ज्यादा पाती वाती नोचे के नाई चाही। तो भोलेनाथ बाबा के चढ़ावे के बा, नाई हम तुरबई न करी थी। ए जिज्जी, अबहीं केउ उठा नाई ना, आराम से तूरा, चाहे भांग तूरा, चाहे धतूर तूरा, चाहे बैरी तूरा, कुल मिली जाए। हाँ रे दखिनाही, सही कहत है। और कहो बड़की जिज्जी, रतिया में तो बड़ी भजन गावती रही, अब आज शिवरात्रि हुए, सबेर होई गवा, तब एको भजन गायु नाय। जानी हो ललका दखिनहा, भोलेनाथ बाबा का भंगिया बहुत पसंद बा। हाँ, वही से गौरा मैया से हरदम पिसावा करत है। ये जान लिया गौरा मैया भांग पीसत पीसत कचाई जाथिन, कचाई। यही ताईं दोनों जने में हरदम होती रहत है, हरदम। गौरा माई कहिहैं, "रउआ दिन भर चिलम जराइला, बैठल बैठल आडर फरमाइला। हो रउआ दिन भर चिलम जराइला, बैठल बैठल आडर फरमाइला। कब छूटी आदत हई रउरा, कब छूटी आदत हई रउरा।" तब भोलेनाथ बाबा कहिहैं, "भांग तनी पीस द गौरा, सिलौटी पे घीस द गौरा। भांग तनी पीस द गौरा, सिलौटी पे घीस द गौरा।" सही कही बड़की जिज्जी, सही कही। ई गवनैया हम सुने हई बजावा मा। अच्छा बहिनी, तूरी भइउ कि नाय सब जनी? हमार तो होई गए पाँच पाती। चला, चला जिज्जी, हमहू तूरी लिहन, चला अब। हाँ, चला ललका बहिनी, धतुरवा तूरी लिया जाए, और तब चली बैरिया तूरा जाए। रउआ दिन भर चिलम जराइला, बैठल बैठल आडर फरमाइला। कब छूटी आदत हई रउरा, भांग तनी पीस द गौरा, सिलौटी पे घीस द गौरा। ला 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 ला। अरे ललकी दखिनाही, बैरिया त एकदम पाक के लइहाई गई बा। अरे जिज्जी, तूरा हाली हाली, अब लइके चली, भाग चला जाए। अच्छा भा केहू अबहीं ले आवा नाय, यक्को बैर टूटी नाय ना। देखत है एकदम पकुई पकुई देखात बा, पियर पियर। हे बड़की जिज्जी, तूरी लिया और चढ़ावे के ताई होई जाए, और एक झोरा तूरी लिया जाए खाए के ताई। हाँ बहिनी, हाँ, भूखा रहा जाए तो कुछ फरहरियो तो चाही। अच्छा जिज्जी, बतकही ना करा, तूरा हाली हाली तूरा। अरे मोरी मैया रे, कांटा गड़ि गड़ि जात बा बहिनी। अरे जिज्जी, तूरी लिया बचाए बचाए, ई शुक्र मनावा कि अबहीं और केहू ना आए बा, ना गेदहरवा आए गा होते ना, तो डंडा डंडा झुअरी डावत है। अब कुली कटवा अटवा नीचवा गिरा रहा था, गोड़वा चुआकी चुआकी लिया था। अरे बहिनी, जतने बचावत है, वतने चुआकी चुआकी दिया तबा। सही कही जिज्जी, सब चलत है। कांटा लगा, हाँ लगा, पीपल के पीछे तेरी बेरी के नीचे, हाय लगा, आह लगा, कांटा लगा। जा बड़की जिज्जी, जातिया भोलेनाथ बाबा का पूजा करा, ई कवन भजन गावतिया है? अरे बहिनी, सब चलत है, सब। अब यह गाय दिया, जय जय हो शिव शंकर, जय जय हो शिव शंकर, कांटा लगे ना कंकर, कि प्याला तेरे नाम का पिया। जय जय हो शिव शंकर, कांटा लगे ना कंकर, कि प्याला तेरे नाम का पिया। मैं गिर जाऊंगी, मैं मर जाऊंगी, जो तूने मुझे थाम न लिया, हाँ थाम न लिया। मैं गिर जाऊंगी, मैं मर जाऊंगी, जो तूने मुझे थाम न लिया, हाँ थाम न लिया। अरे वाह रे दखिनाही वाह, बढ़िया मस्त गौनई याद दिलाए, एकदम पूरा माहौलवा भक्तिमय होइगा भोलेनाथ बाबा के याद में। ए जिज्जी, जल्दी करा, जल्दी तूरा हाली हाली, और चला नहाए धोए के जल्दी मंदिरे निकल परा जाए। हाँ हाँ, नहीं मंदिरिया में बहुत भीड़ होई जाए। अरे चिंता ना कर ले ललकी दखिनाही, दे अपने सब बैरिया तूरम सबसे आगे है तो मंदिरियो में सबसे आगे रहबे। अरे नाही जिज्जी, ई ना कहा, मंदिरिया में 1 बजे से लाइन लागी जात है। हाँ, फुराई रे ललकी। और का जिज्जी, जतने पहिले, जतने सबेरे भगवान भोलेनाथ के दर्शन होई जाए, वतने जान लिया बढ़िया बाय। अरे ललकी, तब तो गैया के दूधवा कैसे मिले? गैया तो केउ ना लगाए हो? अरे जिज्जी, काहे चिंता करती है? चलत है, अबे हम गारी लेब अपन गैया। एक गिलास गारी लेब, ओकरे बाद लौटब तब गारब। हाँ, हाँ, ललकी सही कहत है। चला बहिनी, हम तो तूरी लिहन बैरिया, हमार होई गए। हमारा होई गए जिज्जी, हमारा होई। ए बहिनी, हम तो अचारवा भर के तूरी लिहे है, यही खाए को होई जाए, यही चढ़ावे को होई जाए। चल, ऐसे हमारे खेतवा कहीं चला जाए, वहीं गन्नवा दू ठी तूरी ली और चल के गेनिया काट लिया जाए, तीनों मिला ले लिया जाए। हाँ, हाँ, चला जिज्जी, चला, चला, छोड़ा, अब लालच ना करा, बाद में आयु तो तूर तूर खायु। गौरा धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। अरे वाह ललका बहिनी, आज तो बिना कहे गावे लागियो। अरे तो जिज्जी, आज महाशिवरात्रि हुए, भोले बाबा का दिन हुए, तो गाउब ना। अब गाय दिहन पुड़िया तू ना दोनों जनी। गौरा धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। उठ के बैठे भोलेनाथ, लइके गणपति जी को साथ। उठ के बैठे शंभुनाथ, लइके गणपति जी को साथ। होई तो खटमुख गोदी लई खेलावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। होई तो खटमुख गोदी लई खेलावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। गौरा धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। गौरा धीरे धीरे चरण दबावे लागी, शिव जी के मनावे लागी ना। ए जिज्जी, बस करा, अब वही मंदिर में गावा जाए। चला हाली हाली ना, भीड़ बहुत होई जाए। हाँ, हाँ, तो अगवा तू ही तो भाई, चल तू ना हाली हाली। चला बहिन, नहावे धोए में 1 घंटा लाग जाए, तैयार हुए में, मेकअप सैकअप करे में। हाँ बड़की जिज्जी, तिनची साजी बाजी के चला जाए, तवने बढ़िया बढ़िया वीडियो, बढ़िया बढ़िया फोटो कुल खींच लिया जाए, बनाई लिया जाए। हाँ ललकी, चल सरपट्टे दौड़ते चल, अब रुके ना एक्को मिनट कहूँ। अरे जिज्जी, आवा, हमसे तेज के चल पावत है, चला फिर। मुला जिज्जी, आज बड़ी जल्दी तैयार होई गयन अपने सब। हाँ रे ललकी, अबहीं ज्यादा भीड़ नाई देखात बिया। चला अपने सब लाइन में लाग जावा जाए, जने खूब बढ़िया से दर्शन होई जाए भगवान के, और नीक के जलवल चढ़ाए दिया जाए, मनाए दनाए लिया जाए, खूब नीक के पूजा पाठ कई लिया जाए। और का जिज्जी, साल भर के बाद में एक दाई शिवरात्रि के त्योहार आवत है, तो हम नीक के पूजा न करे मिले। अरे हे ललकी, मियाला लाग बा, मियाला मंदिरिया के लगा। हाँ तो बड़की जिज्जी, जरा जाए बहिनी, हमका पता ही नाहीं रही ना, कुछ पैसा वैसा लेके आए हुए तो खरीद न लीत। या जिज्जी, का खरीदे के बात है, चला हम दे दिया पैसा, घरा चल के हमें लौटाए दिहो। सही रे दखिनही, तो पैसा लेके आए है? हाँ जीजी, हम जानत ही रहन मेला लागत है शिवरात्रिया का, यही के मारे हम 500 का नोट लइके आए हैं। ये दखिनहा बहिनी, हमहू के दई दिहू 200 रुपया, घरा चलू तो लई लिहू चाहे। हाँ हाँ, 200 हमहू के दई दिहू। अरे मोरी मैया, 200-200 तोहरे सबका दई दिया, तो हमरे लगा 100 रुपया तो बचे, 100 रुपया में काव खरीदब? अच्छा चला, कौनो बात ही नहीं ना ललका बहिनी, 150 रुपया हमका दई दिहू बस। हाँ जीजी, सही कहू, 150 तुहे दई दिया, 150 ललका जीजी का, बाकी 200 के हम गेदहरन ताई मिठाई उठाई खरीदब, फल फ्रूट। अरे बहिनी, यह जवन भूखी है वही के मारा हमहू लियत है, अब फल फ्रूट मिल जाए खरीद लियब, नहीं कहाँ मिले गउँवा में। अरे बड़की जीजी, चला पहिले पूजा पाठ करा, तब पेट पूजा के बाद में सोचू। अरे अब का, अब तो पहुँचिन गई मंदिरवा के लगा, गेटवा नाघा भगवान का मंदिर ये आइगा। देखा ललका दखिनहा बहिनी, जे पहिले से लाइन में खड़ा बा, ओका पहिले चढ़ावे दिया, तब अपने सब चला जाए। हाँ, और का जीजी, वही सब इतना पहिले से आके खड़ी है, नहीं कहिए इनके सब बादी में आइन, पहिले घुसर गई। नाही बहिनी नाही, अधरम वाला काम नाही करे के बा। जब मनई अधरम करे तो पूजा पाठ के है कौन फायदा? तो जीजी ऐसे खड़ी रहबू, भजनिया भजनिया गऊ तू एकाठू तब। जा जीजी, सब जनी चली आई, हमका गोहराउबे नाई की। अरे जा हो चटकीला जीजी, तू कहाँ रहि गई रही? अरे बहिनी, तू सब जनी जैसे गउँवा से निकली तैसे हम देखेन, और तब से हम दौड़ती ना आवत हई पाछे पाछे। एतना तेज तू सब जनी आई, एतना तेज कि कुछ पूछा ना। अरे बहिनी, देखत इहा हम कहन जल्दी जल्दी चला जाए, नहीं तो भीड़ होइ जाए तो भगवान का दर्शनवो न मिले। अरे जीजी, दर्शन तो मिलबे करे, देखती ना है ज्यादा भीड़ नाई भई बा। उहे मने में खड़ा है अगवा वाले, वही सब पूज लिए, तब अपने सब चल के चढ़ाई दिया जाए। आई हाँ बहिनी, धक्की मुक्कम नीक नाई लागत, 10 मिनट वेट कइ लिया, ज्यादा सही रहत है। अरे तो जीजी, एकाठू भजनिये गौतू भगवान जी के तब्बो। हमहिन का सब जनी कहा तू अपना नाई गौतू। डम डम डमरू वाला बड़ा मतवाला बड़ा भोला भाला है। डम डम डमरू वाला बड़ा मतवाला बड़ा भोला भाला है। बाम अंग में गौरा बिराजे, बाम अंग में गौरा बिराजे, गोदी में गणपति लाला, बड़ा मतवाला, बड़ा भोला भाला है। गोदी में गणपति